तो हम जौन हंडिलिया दीन हो, बड़ी रही, रात बिरात बिहान तो ना आई है। मने ई कहाँ से ले आयो तू, बटोर लायो? पुतले भाई से हैंडिल मांगी लायन हा, आज एक महीना होइगा। आज दयाई नाई, कौनो चीज मांगे न देहैं भाई, चाहे गाड़े सामान धरे रहत हैं, लेकिन हम्मे दियत हैं जुड़ते। पुतले भाई हो, हो? आए हो भाई? आओ, आओ। और भाई बढ़िया है? बढ़िया है, आओ। अरे का बताई, ज्यादा दिन होइगा, कम से कम महीना लग जात होई। वह बियाड़ जब बोयन हा, हाँ। तब आयन हा हैंडिल मारे, तोहरे हमें लागत है सुधि नाई रहा हैंडिल। गरिया रहते तब भाई, उ तो वस कहाँ आवत? तो वह अब सुधि होइगा तो हम कहन हैंडिलिया दे आई उनका, हेलो धइलो हैंडिलिया। और भाई अब जानत हो कौनो सामान गाड़िया धरे रहत हो, लेकिन तब्बो हमें दियत हो जुड़ते। हैंडिलिया? अरे इंजनवा के। तो मने ई कौन हैंडिल तू लगायो है? अरे इंजनवा के तो हुए भैया। अरे इंजनवा का हम जौन हंडिलिया दीन हो, बड़ी रही, रात बिरात बिहान तो ना आई है। मने ई कहाँ से ले आयो तू, बटोर लायो? मने कौनो पसगोरू छगड़ी हो यार, बियात है हैंडिलिया, वही तो हुए तोहरे वाली। अरे यह तो एक तोहार सबके कमी है, कौनो चीज गाड़े धरे रहो, आपन जान दे दियो, तो तू सब कुछ ना कुछ होगा कि तो खराब कर ले। मने वही हैंडिलिया हुआ यार, हम ही लेके ज्ञान बताओ। अब तू कायल थोड़े मनी हो तू। अब या देखो, या वही मनी यार रंगो लगाई दिहो और रंग वही लागे है, देख लो चाहे। ई ताजा लगाए लेके अब आयो है कि कहूँ निशान ना मिट जाए। तू हमें एक महीना पहले लेके और हमें रंग ये बरखा में यहाँ लागे है। नाई तो हम कौनो वस काम थोड़े किया, जैसे चलाई के तेके भुसैलम धई ध्यान धरा रहा, तब आज टारत रहे, पिलास हेरत रहे, तो पिलसवा हेरत में गिरा, तो हम कहन भाई मैं गाड़े सामान धरे रहत नहीं, लेकिन दियत हैं जुड़ते पुतले भाई। तो हम यही से हम कहन जाई दे आई, अब उनके काम लागे गई हो तो पता नहीं न सुधि रहा है, तो हम सोचन तू भुलाई गयो है। अरे चलो ठीक है, लेकिन अब काम तो ठीक नहीं किहो है। कौन चीज? अब पता नहीं कि हके होए का तो बदल दिहो है कि तोहरे सुधि नाई है, इंजनवा में लगायो, यह हैंडलिया हुआ है, वह हैंडलिया कहूँ छोट बड़ी होती है। ठीक है तब। तो हम चलित है। हाँ, जाओ। हैं? जाओ। ठीक है, अब कौनो काम होई तो बतायो, हैं? ठीक, ठीक। ठीक। बतिया तो सही कहत रहा, हैंडलिया हमहू कहन लागत ही थोर बहुत छटाई गए है का, लागत हमहू का रहा छुअट, धैर्यन तई कई छटाई कौन मर गए। चलो होई है जाना इनका काम। अब यह रहत है कौनो सामान दे देओ तो हुआँ मालिक बने लगे हैं, कोई के यहाँ दे दहीन वही दूसरे के, दूसर जे बदल लावा अंड बंड। अब कोई के यहाँ आपन जान दे देओ तो यह करत है, मारे सब चौपट कई दहीन। मने अब दिन हम रहा बड़कने इंजन के ले आए, पता नहीं कहाँ मझिली के, तो रात बिराती कहूँ बियान ही ससुरी। अब यह का हम का कही डायरी, अब ऐसा ऐसा आदमी गाँव परा है। अब ठहर के व्यवहारी खास में से नहीं इनका, इनका तो अब ऐसे रही तो इनका मांगे एक ठो सुई नहीं देवे और का बताई। लइके 250 रुपये काम बनाइन, एक से एक जने परा है। पुतले भाई। हाँ। हौ हो? हाँ, हाँ। अरे और? आओ, ठीक है। हाल चाल बढ़िया है? हाँ, बढ़िया है, आप बैठो। आए ना तोहरे लगे बहुत जरूरी काम से ते। वो तो हम जानी थे, जरूरी रही तब भाई तू दिखाए पे नहीं। गए नहा प्रधान खिया। हाँ। गल्ला बटत है कोटा वाला। अच्छा। तो साइकिलिया हमार थोड़े खराब हुई। अब वो तो बहुत दिन से, 4-5 साल से खराब नाही, है। लड़िकवे लेके जात रहे पढ़े, हाँ। तो असल में यह पनिया जब गिरा, हाँ। तो एक दिन 2 मील उ लिहा ढकियाला खेलत रहे कुछु, बस साइकिलिया 3-4 मील लड़किया बैठ के बस तलवा में खर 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 चला गया, तो के चिमटा उमटा सब गवा टूट। अच्छा। तो धरी है घरा, तो साइकिलिया तई में दे देते तो हम गल्लवा ले आई। प्रधान किया या गाँव में तो फट से लेके बस चला आई गल्लवा, अंगूठा लगाई जूते ले आई। साइकिल तो देत नाई है कोई के यहाँ, लेकिन अब ना दियत ना हो, लेकिन हम्मे दियो। अभी जानी लियो कि दिक्कत ही ना पड़ी कौनो। तो ले जाओ तो पैदल इधर से ले जाओ, और एक गठरी धर्यो, तेके कोई रास्ता माहौल मिल जाए भैया, हमार ओर यहाँ से ऊपर ज्यादा सुरखुरु बन जाओ। महान कोई कौनो काम ने, जैसे बिच्चे में धई के और पैदल ले अइबे धीरे धीरे। यक्के आऊ कहे कि हम नाई लाई पाइत। नहीं, तू सुरखुरु बनाए लागत हो। नाही हो। कोई उधर से गठरी मुड़े धई के चली है, कहीं है भैया लिहा चलो, बस जैसे, हाँ भौजी आइत है, बस जुड़ते वका धइ नाहीं, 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 ये बात ना। अब जैसे हम मांग लेके जाबे दूसरे के सामने भाई, आपन ले जाते हैं तो चाहे जे मिलत रहा, तेके लाद लेत ना भाई, दूसरे के हमहू भाई मांग लेके जाबे। अरे अब कौनो सामान तहार लेके गए है, देखो, ई फजते से तेरा आवा होई चाहे जा। बात तो सही है। है ना? ठीक है, तो अब धरी है, उठाई। तो अब देखो, हैंडल वाला रहा, एक महीना के बाद तू ना आई सुधि के हो, लेकिन हम लेके आए हैं कि ना? हम भाई पाए, वो है ठाड़ी। उठा ली? हाँ। हवैया कुछ कम है, एक तो ठिकाइगा। हम मोबाइलिया यार, कौन में मोबाइलिया ला देई ना, हमें लागत है। चलो देखी, देहैं कस के न लई तो लेबै करब, चाहे जवन यार। हवैया थोड़े कम है हो पुतले भाई, अब भर लेबै चौरहवा पे हैं। हाँ, हवा भर ले। हाँ ने? हाँ। हाँ, तब चलित है। हाँ, जाओ। अब वह ले सुध होइगा, देखे चलते चला सुध भवा जुटता है। आओ का सुध? अरे, अब मियाँ न कमाओ तो हम भूले जात हैं। असल में केवाईसी होत है जानो। हाँ, केवाईसी होत। तो मोबाइलिया आपन दे दे तो हम सीमा लगाई के तो उठवा लाग जा, नहीं गल्लवा अगले महीनों में नौवा कट जाई। अब ई तो ना होई भाई, भैया मोबाइल और सब चीज दे सके थे, मोबाइल नहीं दे सके थे। अब कौनो में हमार मोबाइलिया हो गए खराब, देखो ना, ई है खराब हो गए रही, का मोबाइलिया? तो तोहरन सुरक्षित को रखबे न करी हो तो खराब तो होई जाई। खराब का, तोहरन सथवा तो होए वा गन, हाँ, वहाँ प्रकाश बाबा जब जावा जात रहा, हाँ, हाँ। ट्रेनवा से तिर गिर गा रहा। हाँ। तब ओके उ सब ऊपर आके टूट टाट गा रहा। तो वैसे कोनो में चलावत रहे, फेविक्विक कोई चपकाई के। तो कुछ ना, साइकिलिया लेके जाते हैं, सीमा आपन लगाई लेबा, वो मने ओटीपी आवत है ना, तो वो ना बतइबे तो अगले महीना में करबे करी। फोन आवत है तमाम, कहूँ अंड बंड उठाए ले हो। तो सीमा तू का निकाल जाई और का? अरे सीमा निकाल जाबे। ना है भैया, मोबाइल नहीं, तो साइकिल दे दी ना है बस। अब यह में ना करो, अब अधबाड़ा काम ना करो भाई। जैसे अब साइकिलिया दे दिहो है, तो अब हम जाबो करी, गल्लो न पाई, तब कौन फायदा है बताओ? तू ही सोचो अपने मन से, अब तू हित आदमी हो, वो दूसरे से हम कहू तो नहीं पाई है। बात तो सही है। और दूसरे से अब साइकिल तुझसे मांगे ना, तब मोबाइल अब की तो निबरुख जाई मांगी, तब नहीं ठिकाता है। उनसे तो ना मांगियो। हाँ? उनसे ना मांगियो। वही तो। तब लियो लेकिन अब जवाब दे दी तो लाख जबान जुड़ते खाली हो गई। सीमा निकाल दी? नाही, एका ऐसे लिहा जाओ, अपन एक लगाए लिहो, फ्लाइट मोड लगाए रहो। ओटीपी आई लेके, अब फिर फ्लाइट मोड लगाए दिहो। हाँ। और जाओ तत्काल आओ। कोई फोन वोन ना आवे, फ्लाइट मोड लगाई ली तो के बाद में दिक्कत हो। नाही, वो चाहे जो नहीं, तू जल्दी आओ जाए। अच्छा, तो हम जाई थे, तब आए? हाँ, जाओ। ठीक। जात तो है, लेकिन बहुत जल्दी आओ। दोनों से हम हंगा महान, साइकिल तुका दिन, मोबाइल, और यह तो चौराहा। अब तू टेंशन न लियो, जानो हम गए नाई। हाँ, तो बस, ई जान लियो। बहुत जल्दी आओ। हाँ, जुरते ही गन तुरंते, अब लइके फट से चला आवे के, भीड़ आवाज नाई। जाओ जल्दी। हाँ। अरे, पता नहीं कहाँ रह गया, अतिक देर होइगा। पता ही ना, आधा घंटा माई से पूरा दुनिया बिताए दिहन, संझा होए लक्षान। यह रहत है, आपन कोई दे देव तो वो आशय रहत है। भगवाने मालिक है, सब सोच आवत है कि ना आवत है। और गर्मी तो कायल की हाँ है। अरे भगवान का बताई, एक तो हम चला